सरदार, काम होइ गया है। बहुत बढ़िया। साला, बतावा, हमार खबर पुलिस तक पहुँचाए आए। आखिर बतावा, जिंदगी से हाथ धो बैठा। सरदार, जिंदगी से? हाँ, मार द्या जान से ना। सरदार, हम तो जान से ना मारे, ओका आँख खोंचे ही बस। आँख खोंचे हैं? हाँ, तो इनका कल सूरज न देख पावे, कल के बात छोड़ो, 3-4 दिन के सूरज न देख पावे, करेरे खोंचे ही अँखिया। का हो डाकू बिहतुइया? जी सरदार। हमका का देखता हो? अरे आरी बगल देखा, तोका कुछ पता है कि नाहीं? हमरे तोरे ऊपर का 10 लाख के इनाम है। पता है सरदार। अब पुलिस पूरा नजर गड़ाए है डाकू मुत्तन के ऊपर। और डाकू शिकारी? ठीक है सरदार। का हाल चाल है? बढ़िया है। खबर? खबर सरदार जान लो बहुत अच्छी है। सुनावा। सरदार, चिरकुट सेठ के तो जनते होबे। हाँ, वो लुटेरा साला। हाँ सरदार। जो पब्लिक के लूट लूट के पूरा माल पूरा घर में बंद कइले बा। हाँ सरदार, अबहीं उनके घरे में शादी पड़ा है। अच्छा। हाँ सरदार, अबहीं उनके घरे में अगर डाका डाल दीन जाए ना, ई जान ले माला माल होइ जाए हो एकदम। एक काम करा, तू दोनों जने जा चिरकुट सेठ के घरे। कहो डाकू शिकारी, तिसरका के या होई? सरदार, ई लौंडा अपने ग्रुप में अबे नया आए बा। बहुत बढ़िया शिकारी। नाम? उजाला। उजाला? हाँ सरदार। ई कैसे नाम पड़ गया हो उजाला? का है सरदार ना, हाँ। ये हॉस्पिटल में भर्ती रहेन तो पैदा ना होत रहेन हैं। हाँ। हाँ, तो जौन हुआँ के नर्स रहे हैं, हाँ। सब जवाब दे दी, कहीं ऑपरेशन होए। अच्छा। हाँ, तो सरदार जानता है, इसे मौसम एक बैग खराब भा, आसमान में बादल गरजा, बिजली चमकिस ना, हाँ। वही डर से पैदा होइ गए। तो सरदार जानता है, हाँ। जौन लाइट चमकिस ना, हाँ। वही से इनके नाम उजाला पड़ गया। बहुत बढ़िया। गाँव? ऊंचाहार। अच्छा, पोस्ट? नीचाहार। नीचाहार? हाँ सरदार। जिला? ओए हार। ओए हार? हाँ सरदार। अच्छा, ई बतावा इनका डाकू में आवे कारण? सरदार, ये अपने गाँव बहुत उजड्डी रहेन हैं। ये पाँच भैंसी के पूँछ उचार डारे रहेन हैं। कहो, मतलब पाँच भैंसी के तुम्हारा पूरा नंगा कइ दिया? हाँ सरदार। हाँ सरदार, उहे उनके गाँव वाले केस कइ देहेन थाना में जाइके ना, तो इनका पुलिस पे जान ला जिला बदर कइ दिहिस। हाँ। एक बात याद कइ ला, अब हियाँ तो आई गया, लेकिन दोबारा कबो जाए कोशिश ना किया। ना जाब सरदार। हाँ, नहीं तो डाकू मुत्तन के जान ला हाथों से गोली खाब्या। ठाए, ठाए। ठीक? ठीक सरदार। डाकू शिकारी। हाँ सरदार। अब तू तीनों जने हाँ। चला जा चिरकुट सेठ यहाँ धावा बोल दे तो। ठीक है सरदार, चला। और चोरी चुपके जाया, नहीं जानता है पूरा पुलिस के पहरा हमरे तोहरे ऊपर है और 10 लाख इनाम है। अरे ठीक है सरदार, पुलिस के भनक न लागे। भनक ना सनक। अरे सरदार, हम जाती ओकर भनक न लागे। ठीक। साहेब। हाँ हवलदार। ये जंगलों में का करे आया है? आए ही नेउर पकड़े। साहेब, आप तो कहत हैं हम शाकाहारी ही और मांसाहारी निकल गए ना आप आए। यार हवलदार चिंटू, आए ही अपना से डाकू मुत्तन का पकड़े। साहेब। हाँ। हमारा पेट पिराता है, हम चलते, आप आइए आराम से। अरे यार, यहाँ आओ पहले। का दिमाग खराब हो गया है का? नहीं साहेब। तोहका पता है सरकार डाकू मुत्तन का पकड़े बिना कितना इनाम रखे है? साहेब, हमका पे तनख्वाह नहीं पता है, सरकार हमका कितना तनख्वाह दे दिया, डाकू मुत्तन के कितना पता रही इनाम हमका। हवलदार चिंटू, डाकू मुत्तन के ऊपर सरकार पूरा 10 लाख रुपया इनाम रखे है। 10 लाख? हाँ, सोचा अगर अपना से पकड़ लीन जे तो 10 लाख रुपया मिले, प्लस प्रमोशन अलग से होए के चांस रहे ना। हाँ साहेब। हाँ, तो आवा हमरे साथे साथे चले रहा बस। कहो, इतना बड़ा घर, एकरे मतलब चिरकुट सेठ मालदार आदमी है। कहो बिहतुइया, चिरकुट सेठ नहीं है का? ये नहीं है, नहीं है। यह बहुत पैसा वाला है, एकदम मालामाल है, जान ले। कैसे शिकारी डाकू? अरे देखा था ना, मूड़े के सारा बार एक झरिया है। ओए सेठ, ओए, हट! धावा। बे धावा बोल। धावा। अरे तुहूँ बोल बे धावा। धावा। चल तुहूँ बोल धावा। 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 चलो। ऐ सारे पागल ओगल हाँ का? पता ना केथा बिना धावा धावा बोलत हाँ। सरदार की जय हो। सरदार की जय हो। ग्राम ग्राम 100 ग्राम। ग्राम ग्राम 100 ग्राम। और डाकू शिकारी? हाँ सरदार। काम हुआ? सरदार, जैसे कह रहा काम एकदम वैसे कइ दीन है। आज तू डाकू शिकारी हमार दिल जीत लिया यार। अब आवे वाले समय में तू डाकू सरदार का पाद लेब्या। सरदार, पाद? हाँ। सरदार, पाद हम का करब? काहे, मेन सरदार ना बनबे का? अरे तो सरदार, ओकर पद का थी? अरे होइ गया, हम बड़ा आग मंत्रा लगाए दिन का। ई बतावा। हाँ सरदार। माल कहाँ छिपाया है? माल? हाँ। किस माल सरदार? अरे यार, जौन सेठ हियाँ डाका डाल्या है। सरदार, तू यह कह रहे चिरकुट सेठ हियाँ जा, हाँ। धावा बोल दे। तो? उनके घरे गए, धावा बोल दीन। अरे, तू है तो पूछत ही डाकू शिकारी, माल कहाँ बा यार? अरे सरदार, हम उनके घरे गए हैं ना, हाँ। धावा बोले है, ओकर बाद चला आए, केहू देखिस ना। का कहा था ओए? धावा बोल के जयकारा लगवाए हैं। मतलब अंदर लूटपाट ना किया? ना सरदार, जैसे कह रहे धावा बोला, वैसे धावा बोले चला आए। बहुत बढ़िया। सामने आवा तो तनी गोली ट्राई कर लिया, ठीक। का है सरदार? तोहका हुआँ बोले रहे हैं कि जा धावा, मतलब है पूरा घर लूट ल्या सेठ के, तू गहा हुआँ जयकारा के भैया। सरदार, लूटे कह रहे? नहीं का, तो वो कह रहे जा हुआँ गोली फेर चलावा। अरे सरदार, तोके बतावे के चाहिए ना, लूट के आवे गया, तू कहे जा धावा बोल दे, हम धावा बोले चला आए। जाए दे सरदार, मिस्टेक हो गई, गलती हुई है। कहत रहे सरदार, कन्ने हमारा आदेश पालन करा। का हो डाकू बिहतुइया, तू हुआँ गए आलू निकोले बिना, तोकर ना समझ में आए है कुछ? हमका सब समझ में आए, लेकिन हमारा आदेश, कहन हमारा आदेश का पालन करा। अच्छा। सरदार, जाए दे, मिस्टेक होई है। डाकू शिकारी। हाँ सरदार। जवन यह जंगल के हाँ। और अपने तोहरे बारे में हाँ। जे पुलिस के जानकारी देहत रहन, पता लाग गो के। का कहा सरदार? पता लाग गो के। के या सरदार, बतावत है? बतावा ला, उ अपने आदमी यहाँ। हाँ। चमन्नी। चमन्नी? उ साल दोनों कति मिला है। सरदार, चमन्नी ऐसा करत रहे ने? बतावा ला। अबे सार, हमका काहे कहती तोहका पुलिस न पकड़ पाए। अब बतावा, हमरे का कहती पूरा लोकेशन पुलिस के बता बताए उ। एक काम कर तू। हाँ सरदार। चमन्नी कल के सूरज जिन देखे जा। ठीक है सरदार। जा, निकल जा। वो हमरे सरदार साथे विश्वासघात करेन। सरदार, हम आवत ही। बिल्कुल जा, कल का सूरज ना देख पावे ओए। सरदार, हम जाई? तू हमरे साथे रहा। हम जाई सरदार? हाँ। हवलदार। हाँ साहब। तोहका ऐसा लाग कि एकी केउ गवा? ना साहब, हमका तो ना लाग। नहीं, हमका लाग है केउ गवा एकी। का साहब, यही जंगल में डरवावत हा हमका। कौनो जानवर रहन होए। चला। सब केहू आपे आपे बंदूक नीचे धइ द्या। अरे हवलदार चिंटू, तोहका धरे के नाय कहे। ई बता, डाकू मुत्तन कहाँ हा? पता ना। तोहका पता है डाकू मुत्तन के ऊपर सरकार कितना इनाम धरे है? ना है। पूरा 10 लाख रुपया। अगर उनका पता बता देबे, तोहका 2 लाख रुपया मस मिले। ठीक है, हम पता बताए देब। लेकिन हम सरदार से बताए देबे। सरदार से बताए देइहैं, न रहे बांस और न बाजे बांसुरी। ले साहेब, चला। अरे यार डाकू, छिपकली तनी दाबे जा यार तगड़े। और डाकू शिकारी। हाँ सरदार। का हाल है चवन्नी क भा? सरदार, काम होइ गया है। बहुत बढ़िया साला। बतावा, हमार खबर पुलिस तक पहुँचाए आए। आखिर बतावा, जिंदगी से हाथ धो बैठा। सरदार, जिंदगी से? हाँ, मार द्या जान से ना। सरदार, हम तो जान से ना मारे, ओका आँख खोंचे ही बस। आँख खोंचे है? हाँ, तो इनका कल सूरज न देख पावे, कल के बात छोड़ो, 3-4 दिन के सूरज न देख पावे, करेरे खोंचे ही अँखिया। तू यार मारे को ये करेगा तू? हैं? बतावा, डाकुन मुत्तन के तू नाम डुबोइ द्या पूरा। ए! डाकू मुत्तन, बंदूक नीचे कइ द्या। ओ सिपाही, तुमका का लागत है? सिर्फ गोली तोहरे बंदूक से निकले और हमरे बंदूक से मशरूम? छोड़, रख। छोड़ दे, बहुत महंगा पड़े। जल्दी रख फटाक से बंदूक। चल, खड़ा हो। इतना दिन बहुत तू दौड़ाया पुलिस का, हैं? सरकार तोहरे ऊपर 10 लाख रुपया इनाम धरे है। अरे वो सिपाही, अरे सरकार हम पे 10 लाख रखा है ना, तू हमको छोड़ दे, मैं तुमको 20 लाख दूंगा। डाकू मुत्तन, हम तोहरे आदमी खान गद्दार ना यही। का मतलब? तू हमका 20 लाख रुपया में खरीदे चाहत हा, तोहार आदमी 2 लाख रुपया में बिक गा है। डाकू शिकारी। हाँ सरदार। तू सरदार मुत्तन के साथे गद्दारी करे? सरदार, हम गद्दारी ना करे। तो तू गद्दारी ना करे तो पुलिस कैसे पहुँचा हियाँ तक? सरदार, वो उजाला चौगला निकल गया। चौगला? हाँ सरदार। अबे दोगला होत हैं। सरदार, सब दोगला निकलत हैं, लेकिन उ चौगला निकल गया। पुलिस के पता उहे बता दी साहेब, 2 लाख रुपया खातिर। ओकरे बाद ओका हम तुरंत टपकाए दीन। डाकू शिकारी, ई काम तो बहुत अच्छा किहा, लेकिन अब का होई बे? सरदार, एक काम करा। का? तू जा, 5-6 साल जेल काटा, अब हियाँ हम राज करब। का कहे? राज करबे तय? तहूँ चलबे जेल, इन्हीं के साथे जेल में सड़बे। साहेब। हाँ, हाँ, हाँ। साहेब, हमका छोड़ दें। साहेब, हमरे दू ठे गदेला, बिहान नेवता जाए के है। कट। लेके चलो हवलदार। मिमियाए लागा मुचरैया खान। कट। अरे साहेब, हमका छोड़बे? हाँ। कट। साहेब। हाँ। 1 नंबर जाए के है। एक काम कर, नहीं, बगली कइके आ जल्दी। साहेब, हमका छोड़ दें। चुप! हवलदार चिंटू। जी साहेब। तनी ध्यान दे रहा ओका। साहेब। हाँ। वो तो हियाँ हइये ना यार, भाग गा। भाग गा? हाँ साहेब। कहाँ गा? कौनो बात ना है, सरदार का लाई चल, तू चाहे जहाँ भी होए आए। ठीक है साहेब, चल। ओ दरोगा बाबू। का हुआ बे? हमका एक नंबर जाए के है। हट, हट। आज की ताजा खबर, डाकू मुत्तन पकड़ा गया। आज की ताजा खबर, डाकू मुत्तन पकड़ा गया। आज की ताजा खबर, डाकू मुत्तन पकड़ा गया। केस कौन ताजा खबर आए बा? वो नहीं, डाकू मुत्तन पकड़ा गए। देखी तो। हाँ, बात तो सही है। ले पढ़ा देखा। हाँ, देखत हई, भले भा पकड़ा गए, लेकिन बहुत नरक कइ दे रहन हैं। हाँ। आज की ताजा खबर, डाकू मुत्तन पकड़ा गया। आज की ताजा खबर, डाकू मुत्तन पकड़ा गया।